चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। अरे चाची, पलागी। खुश रहा भैया, खुश रहा। कहत ही हाँ। कि अब देखा चैतवा मा मान ल गेहूं सेहूं कटावत रहत हैं तो मनई भाई अब खाली रहते नाहीं है। अच्छा। और सब गिने चुने रहत हैं तो हमार 20 मई के गेहूं कटवा दे तू, हैं? ठीक है, कटवा देबै। हाँ, हाँ, 20 मई के हमार गेहूं कटवा दू, काहे से मनई भाई मिलते नाहीं भाई, हम 3-4 महीने से हम कहे पहले से गिने रही तो का और का तो पैसो भैया एडवांस दइ दिहा तो हमरे सुधरे, नहीं तो हम भुलाए के अपने काटे लागब, ना सुधरे तो का करबै हम? अरे चाची, का परेशान होत या? ई जान ले हमार गेहूं ना काटत या, आपे गेहूं काटत या। हाँ, अगर सब 100 रुपया मजूरी देत हैं तो हम 50 ही देब, टेंशन न लू पैसा पर, एक तो पैसा कहाँ। हाँ। देखा भैया, पैसवा अगर एडवांस मिला रहत तो हमरो दिमगवा काम करत है, नहीं भुलाइ जाबे, अपने काटत रहि जाबे, नहीं दूसरे काम चली जाबे। अच्छा। पैसवा पाए रहब तो हमरे सुधि रहे। बात तो सही है। चला, ठीक है। फलाने के कार करे क्या है। हाँ, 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 ठीक है, कौनो बात ना है, फिर हम पैसा लेके अउबे, हाँ? हाँ, हाँ। हाँ, हाँ। लेके अउबे तो कहाँ काट देबे। हाँ, घबराओ ना, पैसा के बारे में टेंशन ले। चलता ही है। हाँ, चल। हाँ, पलागी। खुश रहा। हरामी हो बेटा। आता है अम्मा। हाँ भैया। अँखिया हमार बहुत कूदत है। कौनो तिनका उनका रख ले गंभीर तो जौन आप पर का बंद होइ जाए। तिनका रख ली? हाँ। अच्छा। लेकिन एक सेकंड। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का करता है? कुछ नहीं क्या? एक हटा, फेंक एक। अबे साले। अरे कुकुर की, एक अरे पड़ा है, कुटकी सुटकी। लइके आया। जा तहीं तिनका लाओ तो अँखिए पर रखी, बहुत कूदत है। अम्मा कहीं तिनका रख लिया। चल लइके आओ तो। अभी बदत है भाई, अभी बदत है। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। पहुड़ा भैया। क्या बात कर रहे हैं? लाए? हाँ, हाँ। यही नहीं, अभी और सुनिए। पहुड़ा। रख तो। आँख बंद करा, आँख बंद करा। आँख बंद करी? तो? चल ले। पलकिए पर रखे का है ना? हाँ, आँख बंद करे रहे, हाँ। आइए, धइ दे, हाँ। अच्छा। अरे, इनका ना कहे। तो? तिनका। तो ई तिनका ना बा? अबे साले। अरे, तिनका एका कहा थी? एका। तो एका का करे का है? एका अपने मुड़े पर रख लिया। हाँ, और? बस बैठा रहा। तो अम्मा का कहे रही फिर? अम्मा कहे रही मुड़े पर रख के बैठे आई। बड़ा हरामी हो बेटा। फरकत तो है ना भैया? हाँ। तो? तो तोरे समझ में ना आवत। एका के का कहती, एका के का कहती? एका ना धरी? एका ना, एका रखिया बा। हम कह धाई दी यार भैया, ना अखिया रहे, ना फरक भाई करे ससुर। हाँ, हाँ, सही कहा था। का कहा था? हाँ। पहुड़ा सारे, पहुड़ा। नहीं। रख के आओ। रोम रोम भाइयों। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। तना क्यों है कि ना? चाची! कौन है रे? ए चाची या! का बा? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? तई हियाँ बताओ। अच्छा। का बाटे? दरेती हंसिया है का? हाँ, बाटे तो। बाटे? हाँ। तई दे तू काम रहा। क्या बात कर रहे हैं? रुका, लावत ही। का करबे वही हंसिया दरेती? अरे हम कहे ले जाई, मान ले चैतवा में काम लागी, गेहूं सेहूं काटे के रहे तो अब वहीं से ले जाई, बाद में मिलत ना है ना, बतिया ही है। अबे साले। हम कहे ले जाई, धै आई। अच्छा। आज तो चैतवा हमरे गेहूं न कटे का, 4 महीना पहले से ले जाके धै लेता है। बात तो सही है। अरे तो बाद में मिलत ना है ना चाची। अब अम्मा। ये हंसिया दरेती मांगत है, चैत के उधारे। इनका कुछ जिन दे, ई बहुत बड़ा चोर है। एक दिन आलू चोराए लीन रहन, एका कुछ देवा जिन करा, भाग रहे तई। बहुत बड़ा चोर है, इनका कुछ देवा वो ना।